रहिन, एक फ्रॉड रहिन, लड़कियो बहुत फ्रॉड है ना, लड़कियो फ्रॉड बहुत है, ऐसी बात नाहीं है। अपने प्यार जाल फंसाइ लेही, बाद में लूट लाट के चली जइही। बस वही बात ना। ई कहत ही? आज हुई भवा इनके साथ है। ई कहत ही? हाँ। कुछ लइके नाहीं गई तोहार? नाही, नाही, कुछ लइके गई नाही बाटे। अच्छा, अच्छा। जैसे आई रही ही, हाँ, हाँ। वैसे आपन गई है। चली गई। हाँ। बस वही भैया जान ला। हमरे ई नाहीं समझ में आवत है, ऊ चली काहे गई? ऊ दूसरे के साथे ओकर सेटिंग बनाए लेस ना, चली गई ऊ। ओ हो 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 हो। जनता यह जवन उस लड़की रहा थे पैसे कौड़ी वाली, हाँ, ये हाँ। कुल करत ही, आज उनका देखिन, कल उनका देखिन, बस। नहीं, बात तो सही कहता है। वही भैया बस जंग बहादुर आ रहे हैं, बस। बियाहवा मान ला, करबै। बियाह मान ले? हाँ, हाँ, करबै। अंत यात्रा देखे जिन जा, हम खुदे करबै ने, का दिक्कत है? कोनो दिक्कत नहीं है। चला ठीक है, लेकिन हमरे बेटी के साथ ऐसा ना होए। अरे, काहे? काहे, धूमधाम शादी आ, बारात आए तोहरे किए राजू। कैमरा सैमरा रहे, पूरा बढ़िया वीडियो रिकॉर्डिंग रहे। ओका का हमसे खेदे है, उ तो अपने चली गई ने। तहार बेटी अगर अपनी ना जाए, त हमसे काहे भेजबे ओका? नहीं, नहीं, हमार बिटिया ना है राजू, हम अच्छा संस्कार देई। हाँ, त इही बिने त उ अपने चली गई ना, अपने, ना बाबू, अपने चली गई। देखा भाई ये, हाँ। शादी तोहर मानब, हाँ। लेकिन एक बात है। क्यों रे? भैया देखा, हम 15 लाख रुपये कह रहे हैं, हाँ। एक थार रहा ना, थार ना। थार कह रहा, कोई बद्दी हो। करिया कलर का थार, चार चक्का वाला, स्प्रिंग वाला। चला ठीक है, ठीक है, सुना। हाँ। दो दो ठोर कहे रहा। हाँ, हमरे याद बा, दो चैन, दुई अंगूठी। दुई अंगूठी, हमका हार। दो ठे हमरे बाबू के। नहीं, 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 ई भूलता है। हाँ? एक चैन अंगूठी तोहका है, हाँ। एक चैन अंगूठी तोरे लड़किया भी दे। तू तो बाबू के है, दू दू ठे दे ही। चलो ठीक है, हम दू दू दे दे। हाँ, लेकिन एक बात है, पहले हमारी बात सुन ले। और 15 लाख। देखा भैया, पैसा जो ना है, हाँ। या तोका हम थारे दे पाऊ, या 15 लाख रुपये दे पाऊ। अब देखा, वैसे बात करत बाटा, वही बात करता है। देखा भाई, बात ये है, हमरे जौन अहाई होइ सकत बा, उतना हम दे पाऊ भैया। तो वह दिने कैसे कहा है? बात ऐसा है, मन फेंकत रहे है, वह दिन हम फेंकत जौन कहे है, तो तोहरो बात करिए, हमरो बात करिए। वह दिन तू कहा, "हाँ, शादी करब," आ तोहार बेटवा देखत है, दूसर लड़की चलाई मेहरारू। चला, ठीक है भैया। तोहरो बात कटा है, हम भैया। हाँ, हाँ। हमका तू 15 लाख रुपये दे दे। नहीं, हम थार ले। थार तो कहाँ दे दे? कहाँ से? एक बात बताई। देखा, लड़का जो है, हम हो गए। काहे राजू, बियाह, अरे, बियाह तू करबा? बियाह लड़के करे। बियाह हो लड़के साथे, और लड़किया जौन कहे, वही देब हम। तोका हम थार देवाऊ। तू जानत ना, यार, थरवा महंग आवत है, 15 लाख रुपये दे छोटी ले लेंगे है पाए। अब भैया बापू समझ ले जा। चला देखा। थारे के पैसा ले, थारे के पैसा ले, थारे। नहीं, नहीं, पैसा तो ना देब। हाँ। थारे के पैसा दे देना। नहीं, पैसा देब तो हमसे 15 लाख रुपये देब बस। अगर थार देब तो एक ही गाड़ी देब, निकलवा के देब हम। चला, एक थार दे दे है। हाँ। ना? दो ठो चैन हमरे बेटवा के, दो चैन हमका, और दो दो ठो अंगूठी कह रहा। अब देखा, अब एक खाली नहीं चीज करे। चला, ये हूँ मस्त, कौनो बात नहीं है, हम देब। गोड़वा में? गोड़वा में तो लड़की के रहा। अरे, तू लड़की है। अच्छा, हाँ, ठीक। इतनी मोट मोट चैन कहे रहा। हाँ, ठीक है वो। 5-5 तोला देब चैन। हाँ, ठीक। ठीक है? 5, 5, 2, 10 हमार, 10 बेटवा के। अरे, ठीक है यार। और अंगूठी मोट मोट रहा है। निश्चिंत रहा। हाँ। ऐसा अंगूठी बनवा दे, तोरा अंगूठी जाबे नहीं करे, इतना मोट मोट रहे। चला, ठीक है भाई जी, बस ये कुछ चाहिए, तब दिन भर कब रखा जाए? दिन भर देखा, ये पूस चलत बा। पूस से 2 दिन बीत गया बाटे। हम तो ये कहते कि 10-11 मई चला जाना है, सिर पे हो जाए। दिन बहुत बढ़िया है। चला ठीक है, 10-11 मई ने? हाँ, 10-11 मई। आपन डेट तू याद रखे रहा, महू अपन डेट याद रखे रही, और महू चलता ही घरे, आपन गाड़ी उड़ी जौन कुछ रहे। हाँ, हाँ, तू अपन यहाँ है, गाड़ी घोड़े व्यवस्था करा, जो है, गाड़ी घोड़ा करा, डीजे रख के लिए। ठीक, ठीक। हम अपन यहाँ चली सोनार के लगे, पूरी व्यवस्था कराई हुआ। चला ठीक है, ठीक। करिया कलर चाहिए। हाँ, ठीक है, ठीक है। हाँ, हाँ। लड़की के दिखा दे तो ठीक रहा। अच्छा, लड़की है? हाँ, हाँ। लड़की है, जरूरी नहीं है, यह थरवा मिल जाएगा। बेटवा के बोल बतलाए सही रहे। नहीं, नहीं, बात एक नंबर क्या है भाई, लड़की देख ले, भियान जने कोनो बात न पैदा हो, ना कहीं हम देख न रहे हैं। ना है, थरवा रहे, कोनो दिक्कत नहीं। नहीं, ठीक है, ठीक है, उसे बैठा जा, हम लड़की लिए आवत हैं। हाँ, हाँ, ले आइए, ले आइए। नहीं। पानी मंगाई, पानी वानी? ना, ना, पानी रहे जब इकट्ठा बियाहे में। चला, ठीक है। वैसे ठंडी चलत बा, प्यास ज्यादा ना लगे। हाँ, इकट्ठा बियाहे। ठीक है भैया, हम लड़की लेके आवत हैं। ठीक, ठीक, चाचा।